श्री सीताराम, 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 सीताराम। काहे साइकिलिया तोड़त हा रे? का करी गुरु, कहूँ आज चलाइन के ना, ना कौनो चलाई करेन के ना, ना तो हम साइकिलिया में जुटा रहे हैं। अरे तो बैठू तो सकत है कि वह साइकिलिया बैठब्या? जब से तोरे सा लगे आइए, कौनो चीज छुए ना देते हमका, कौनो चीज देखा ना जात, कौनो चीज चला करी तो। अरे तू चलाही करता है, तुहे पंडित बनावे का है, तू साइकिल बैठ के रहब्या? अरे मान ला चलाई लेने का एक दाँव तो का घंटिया बजा चेक करत रहे हैं। पर तुहे पंडिताई करे का है कि तू लड़िकपन करता है तू? महाराज पलगी। का हो? हाँ महाराज। इहे सिखाए हा तोहार महतारी बाप? का बा महाराज? हैं? ए गोड़ हियाँ धर जात है गठिया पे। ना बताए आज तक तोरे माई बाप? अरे महाराज, गलती होइ गई, ले। खुश रहा, खुश रहा। ये आजकल के लड़के जो ना है ना, इनका सबका पैलगी करे नाहीं आवत। बतावा कैसे आउब भा? जानत हा महाराज? हाँ। कल जो ना है सत्यनारायण बाबा के कथा है और सुबेरे 10 बजे आपकी उपस्थिति जरूरी है। ठीक है, आ जाओ। आए जरूर जइहें। तू तैयारी बना के रखा, 10 बजे हम पहुँच जाब समय से। महाराज, एकदम तैयारी बनी बनान रखी है, बस आपके पहुँचे के देरी रहे। तू परेशान न हो, सारी तैयारी कइके रखा, 10 बजे पूजा स्टार्ट होइ जाई। और काहे कि घर में सब खाए पिए न रही, भूखे प्यासा सबका कथा सुने का। ओहो, हम का कहत ही, तू तैयारी पूरी कहे रहा, हम समय से पहुँच जाब। ठीक है महाराज। हाँ भैया, भैया आनंद रहा, आनंद रहा, आनंद रहा, जा। एक काम कर, जा पान लगवाए लाओ हमें ताई। अरे पैदल ना जा सकते हैं, साइकिल लेके जाबे? अरे साइकिलिया चला जाब, का हो जाए? ओहो, मतलब अगर पैदल चला जाबे तो गोड़वा खियाई जाए तो है? जब से तोरे लगे आए ही तब से तो हम का बताई, कौनो चीज तोहार छुई ना सकी। मतलब जब चलाही करबे तो गुरु के चीज छुए के ना चाही, एका जानत है ना जनत्या? तब का जाई देखत हा, जब से तोरे साथे आए, एको नया कपड़ा हमरे शरीर पड़ा ना, ना तू पहिनबा पउबा, दुई दिन पहिने के बाद हमका पहिना देबा। अच्छा जा, पहले तो पनवा लगवाए के लाओ तो बताई हम, जा। अरे रहा, दिमाग खराब कर दियत हमेशा। महाराज पलागी। भैया, भैया आनंद रहा, भैया, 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 खुश रहा, खुश रहा। और बैठा, बैठा, बैठा। का हाल समाचार है? सब कुशल मंगल है, आपन बतावा, कैसे आउब भा? बढ़िया है। अरे कलिया घरा का कहत है, सत्यनारायण बाबा कथा रही। अच्छा, अच्छा, अच्छा। तो घरा वाले कहे जाए कि महाराज कहाँ कहे आवा। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं ना, आइ जाओ, कथवा तो कहिन देब, कौनो दिक्कत नहीं ना। लेकिन सबेरवे आइ जाए 10 बजे तक। अरे 10 बजे से पहले आइ जाब, आप परेशान न हो, सारी तैयारी करवा के प्रधान रखे, बस हम आइ जाब, ठीक है ना? ठीक है। हाँ, कथवा हम कह देब, चिंता न कराओ का। जानता है महाराज? हाँ भैया। लेट न करे, समय से आइ जाया, हमका जाए का है मीटिंग ब्लॉके पे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। लाया हो? ला गुरु ला। ई का है? यही तो मंगाए रहे हैं। अरे सारे, तूसे पान मंगाए रहेन है। अरे गुरु, भूल गए हम। ऐसा तूसे कौनो एको काम ढंग से होबो करत है? अरे भूल गए गुरु। जा अच्छा, तू परेशान न हो जजमान, हम आइ जाब, ठीक है? तो हम चलते ही 10 बजे तक, लेकिन महाराज उपस्थित होइ जाया। ठीक। कहाँ महाराज 10 बजे चल पउबा? काहे? अरे हम याद करा दी, भूल गए हुआ तो कलिया डमरुआ किहाँ चले कहाँ 10 बजे? अरे तो शांत रहो। देखा महाराज, धोखा न करिया। अरे जजमान, हम तोहरे हियाँ समय से पहुँच जाब, काहे से कि तू है हमारा बड़ा जजमान और छोट जजमान आटे। तो हम कैसे महाराज? चुप, पीछे में बोलत रहत है। जानता है जजमान, हम ओकरे यहाँ पहुँच जाबे दूसरी टाइम। महाराज का कहत, लेट लपेट न करिया। तू चिंता न करा, हम तोरे यहाँ पहले पहुँचब, डमरू के बाद में चला जाबे। ठीक है ना? चलते हैं। जा, जा भैया, आशीर्वाद। पहुँचे जरूर। बिल्कुल, बिल्कुल, जा। अरे उ महाराज, गुरु पहिले कहि गा रहन, तू ई गलत करबा? जब हम गुरु वही कि तू गुरु है, पहिले बतावा। तू चेला है तो चेले खान रहा। अबे तू पंडिताई सिखत हा, अब पूरा जो सिखे के होए तो हमारे चेलाई ढंग से करा। अब यारी बैठा, हम तुम्हें बताई बात। सिखत तो वही। ऐसे, या, ये सिखत हा? गुरु बगल बैठ जाबे। अरे गुरु, हम कहने यही खटियो बैठ जाई। तुम्हें सिखाओ, सिखाओ तो हम थक जाब, लेकिन तू पंडिताई ना सीख पउबा। अच्छा, सुन। हाँ। तै चला जा 10 बजे हुआँ डमरू किहाँ। हाँ गुरु। कथा कह्या हुआँ। हाँ। ठीक है ना? हाँ। काहे से वह छोट जजमान। हाँ। और वह प्रधान बड़ा जजमान है ना, तो हुआँ हमें जाए के पड़े। गुरु, ई होए ना पाए। काहे का? ई कपड़ा देखत हा, तीसन जगह हम तोर साथे चलाई करे ही और यही पंडिताई ना कह पाऊ। अच्छा सुन, जा हुआँ चला जा और जौन पाया आपन सब इकट्ठा कइ के ले जाए के आपन कपड़ा उपड़ा बनवाए लेहे और जौन बचे धइ लेहा जेबी में है, ठीक है ना? एको देब ना गुरु हुआँ। अरे वो बहुत देबे करिहैं, ठीक है, कौनो बात नहीं, जौन पाया ले जाए के आपन बनवाए लेहा, ठीक है ना? परेशान न हो और 10 बजे जौन है उनके यहाँ पहुँच जाया समय से। चला ठीक है, फिर हम चल के आपन संभालब। हाँ, हुआँ चला जाया, संभाल लेहा, बेइज्जती ना हो। पढ़ाई बाबा। भैया आनंद रहा, कल्याण हो। खुश रहा, कल्याण होए। और बाबा सब ठीक ठाक है? सब बढ़िया है, आपन सुनाओ, सब ठीक ठाक है घरे? हमरो ठीक है, तोहरो ठीक है, खाली नहीं तोरे चेला गड़बड़ है। का भा? जब से तोरे साथे चेलाई करता तब से इनके तने भी है एक कपड़ा, हमारे आई जे डुबवा दे है इनके। चलते ही महाराज। खुश रहा। देखिया, अबे हम कहत रहे ना, पूरे गांव में चर्चा है कि जब से ई सार उनके गुरु के चेलाई करता है, ये एक कपड़ा पहिन के टहरता है। अरे कहेन तो बनवाए लेहा। अब एक शंका और आ गया दिमागे में। का? अबे तो हम तहार चेले ही। हाँ। कहूँ हुआँ एक आध ठे मंत्रो गड़बड़ाइ गया तो हमार पूरे गांव बदनामी होए। सारे इतना दिन से चेलाई किहा है का ना जान पाया, जहाँ सारे भुलाया वहीं शंख बजाया, समझ गया ना? चलता ही महाराज। ठीक है, जा, और टाइम से पहुँच जाया डमरुखिया। जय सीताराम, श्री सीताराम। चली भैया, हमहू के एक जजमान खिया जाए के रहा, चला जाई। सीताराम, सीताराम। देखे रे, घरे जाते ही हम। सीताराम, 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 राधे श्याम, राधे श्याम। आइ गए जजमान। का भैया जजमान? आ गया महाराज। हाँ भैया, आइ गए, तैयारी होइ गया है सब? अरे बड़ा टाइम से आ गया, सब तैयारी है एकदम। अच्छा, अच्छा, अच्छा। तो हाँ, तो बस चला फिर तुरंते जौन है। बस तुरंत आप। हाँ। चला। चला, चला, चला। सीताराम, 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 सीताराम। जय श्री राधे, श्री सीताराम, सीताराम। और भैया जजमान? महाराज पालागी। खुश रहा, कल्याण होए, माता रानी कृपा बनी रहा है। बड़का महाराज ना आए? अरे का बताई गुरु, थोड़ा दिक्कत में आ गए ना, आए ना, एक तो हमका भेजन कहीं जाके पूजवा करवा दिया जजमान खिया। चला कौनो बात ना है ना, अब पूजा पाठ करवाइन कहा। महाराज आया यहाँ, रात चियाड़े बैठा, कुर्सी ना ले पावत हा। महाराज, हमका पूजे पाठ से मतलब है, पानी वानी पी लिया, फिर चला पूजा पाठ करावा फिर। ठीक है? ठीक जजमान, ठीक। ठीक। भगेलो, महाराज आए हैं, पानी वानी जा लेके आओ। ठीक है। का हो चेला, यही कपड़वा में तू चेलाई करे था, पंडिताई करे चला आवा हा, तोहार इतनी बुद्धि भेल रही। का हुआ? पंडित से जो ना फालतू बदतमीजी से बात करता है। यहाँ दांत न चियाड़, कुर्सी धरा, यहाँ भागा यहाँ से, हटा यहाँ से। और आमे के लकड़ी लेके आ जा, जा जल्दी। पनिया लाओ। महाराज, ले। ले महाराज, पनिया पी लिए। लाओ, झोलो पकड़े रही महाराज। ले यही, कौनो दिक्कत ना। अरे थक गए होबे महाराज, लाओ झोला पकड़ ली। ए, चाय दिया, यहाँ ले रहे। पंडिते के झोला सबके बस के ना होत पकड़ब। चला। महाराज। चली? हाँ, चला, आओ। चला। आओ। चला। आओ महाराज, हमार घरो आज पवित्र हो जाए। चला। आओ महाराज, आओ। अरे गुरु। का चेला? कैसे? अरे, केस गठरी उठरी बांधे आ हो? हम तो वहीं पुजवा करा के लौटा आई जजमान खिया से। आए तो ढेर गठरी बांधे आ यार। सब जजमान खिया मेहरबानी रही, मिली रही। का भाई, खाली खाली सब लइया घरा रखिया है का? अरे चेला, का घरा रखे, जो कुछ पाए ना, ना प्रसाद के लाओ, का घरा रखे हो? अब्बे उगते तो वही हम। अरे तो तू गुरु बड़ा देख के गा रहा ना, आ इसके पहिले और गया केकरे किया तू, बड़ा देख के ओका चला गया अमीर प्रधान जान के उनके किया करावे। देखत हा, ऐसा कुछ ना, जो ना मिला, दानो दक्षिणा बकायदा दे, जौने हिसाब रहन, वो हिसाब से बहुत दिहिस जजमान हमार। अब तो हमार फिक्स होइ गया है, पूजा वहीं कराऊ। जानता है चेला, ऐसे एक बहुत बड़ी सीख मिल गई आज। जानता है, बड़ा छोट ना देखे के चाही, जे पहिले आओ वही खिया जाए के चाही कथा करावे। अब जे आए पहिले वही हियाँ जाब। अरे तू है लालची, चला गया लालच में बड़ा देख के हमका भेज दिया हुआँ। सुना, चेला है ना, चेला होई के चेले रहा, गुरु के ज्ञान न द्या।